देखत हियो, देखत हियो अम्मा, केतना बिल्लू चुअत है तहरे, कटरवा तो भरी नकचान बिल्लू के मारे। न जनी का तीनों जनी रोज तहरे मुड़वा में से निकारत ही, भगवान जाने, निकारत ही तो अपने मुड़वा में से पकड़ पकड़ तहरे मुड़वा में नाई देती ही। हमहू को ऐसा लागत है छोटका दुलहिन कि जो निकार निकार बहाए होते तो कहाँ से इतना कुल्ले रहते। उन्होंने अपने मुड़वा में से नाई देत हुइहैं। सही न बतिया कहत हियो। तो हम कुल सही न बतिया कहित है, कौनो गलत नाई कहित है, कौनो झूठ नाई कहित है, सारी बतिया सही सही बता। इतना बतिया तुहे बताए नी, बता एको गलत बात कहन, समझ में आवा कि हम सही सही कहित ही? अब अबही जौन थोड़े देर पहिले बताएन है राज वाली बतिया, वह समझियो कि नाई समझियो? समझ गयन हम दुलहिन, तहार सारी बतिया समझ गयन। इन्हन तीनों हमें बिलवावे में लागी, बिलवावे में हिया। और सुना एक बात बूढ़ा हो, तो हम कनवा में बताई थी, सुन लियो ध्यान से। सुना, जौन बतिया हम तोसे कहना वाला कहना हुआ था, तो वह ले लेके बैठा था। हाँ, हाँ, ई बतिया सही ना है, तू नहीं समझ पउती बूढ़ा, हम कुल देखेन ना, देखेन ना, कुल ऐसे करते, ले लेके ये थी, ये थी, तो चल के देखेन, और कहाँ? अपने ले जाना ना, उन्हें भी देते हो, और जाए ना देतू ना, वो तो कहा थे, हाँ, और तो हम ही खाली गलती दिया थी, हाँ, और कुछ ना, ना, कुछ जा थी। हाय दुलहिन, ई कुल तो बतिया हम जानी ना पाएन दादा। कहाँ है मटकना हथिया हथी ना, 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 वो। चल तो, चल हमन का खबर लीत है। हम ना जानेन दादा, हमरे पीठ पीछे ये लोग ऐसन गुल खिलावती। चल त हई बतावत हई। अब मजा आई बहिनी, अब मजा आई। हम तो ई सोचित हई ना रे ललकी दखिनाही कि कहूँ बूढ़ा के माइंडवा ना घुमाए दिए उ नइकी, अपने कसमा कइ लिए, अब बुढ़िया का कुल चीज गहनवा लइ लिए। वह तो हमार बड़की जीजी, वह टेंशनवा हमरे लाग है। जब बुढ़ऊ जात रहे, तब्बे बूढ़ा से कहिन ना कि हे बूढ़ा, यही लागे, यही लागे गहनवा के तीन हिस्सा कइ दियो, हमरे तीनों पतोह मा बाँट दियो। लेकिन ई बुढ़िया टुढ़िया टुढ़ंची इकट्ठा नाई खाइस। ये हमारे ललका जीजी, इहे बतिया हमरे कलुआ के पापा कहिन ना कि अम्मा हो, दे दे दिया सब जने का, तहरे जीव के टेंशन खतम हुए। रखे ही सिर जे संभारे वका, तो टेंशन ले रहा थी कि कहूँ ऐसा ना हुए गायब हो जाए, कहूँ चोरी हो जाए, कहूँ हम ही से हेराई जाए। तो जब दे दे तू अपन जिम्मेदारी ले लेते न, तो तहार टेंशन तो खतम हो जात। ए बहिनी, आशा ना किहो, आशा ना किहो, हमरन का कुछ भी मिले वाला नहीं है। मिले वाला है तो का? चार बात, चार गारी, आ दिन भर बैल कोल्हू घत चलो, काम करो। हाँ, तो कइयो चक्कर बहाना किहन कि अम्मा हो, नेउतवा करे जाइत ही तो दइ दो, पहिन के चली जाई। बाकी तो यह जरा कहत है कि बुढ़िया जे कहूँ मरे लागे, मरे लागे तो करे किनारे ना जाए, किनारे ना जाए, एक ठो दुआरा ऐसा हम्मे नाई दिही। का दइ दी हो तहरे लोग का? कौन चीज हमरे रखा बाटे? जौन कुछ बाटे घर के धन तौन बिलवाए बाटे, अबे और चाही तुहे लोग का? अरे माँ, तू ही आ गए हो? का भा, का भा, मुँहा काहे बाय दिहे? हम्मे ना आवे के रहा? ले जाओ घर का धन बेचो बहाओ, जैसे लेके गए है रुपयवा, आओ अंगूठिया ओका दे आयु है। जानती हो कि हम जनते नहीं, हम सब कुछ जानित ही। हे मोरी मैया, ई बुढ़िया के चारि आँखी बाटे का हो जीजी? बनाई गए है चारि आँखी, दखिनाही, दुई आँखी अगवा ही, दुई आँखी वह पिछवा खड़ी ही। बिना हमसे पूछे, बिना हमसे पूछे कौनो चीज तो काहे केहू दे देते है रे मटकी? घर का मलकिनिया पुरखिनिया हम होई, अभी तो और कौनो मलकई नहीं है। जब हम केहू मलकई दियब तब तो मलकई खियाई। बहुत अच्छा अम्मा, बहुत अच्छा। ऐसे डांट फटकार लगावा करा, तब्बे तीनों जनी कंट्रोल में रही हैं, नहीं तो अपने अपने मन का है जी हैं। अब तुहे कटोरा पकड़ाए दे हैं, रोड पे तुहे भेज दे हैं। हाँ, कटोरा पकड़ाए के। अच्छा, तो ई चभिया हुआ है, चभिया जतना ऐंठत ही, बुढ़िया वतना ही नाचत ही। अरे ये जीजी, ज्यादा टाइट ना किहे, ना चभिया ऐंठ के तिजोरिया खोल ली, बुढ़िया के कुल मलवा ले ली नहीं की। हम्मे केहू के डर नाई परी है। आ ललकी, करी थी तब खाई थी, बैठ के नाई खाई थी सबकी गतेन। खाली भूसा डलाए दिए, हुक्म लगाए दिए, एका चाही, वका चाही, तौन पाई जात जात थी। अब मोटका तू हद से ज्यादा बढ़ी जात हो, हद से ज्यादा बढ़ी जात हो। क्या का कहत हो तू? हमरे छोटकी पतोहिया का ताना मारत हो, ताना मारत हो तू। अरे अम्मा, उहे बताइ दिया, बताइ दिया, जौन हम तोहरे कनवा मा मजे मजे बताएन ना। काहे नहीं बताइ देती, तीन जनी का हरकतिया बताएन ना है। ये मोरी माई, हमरे का किहेन दादा, हमरन का हरकतिया ये बतावत ही। बूढ़ा है, जब तू नइका के छटका के सिखाए से आए हुए बाजे, तो कल्ले मा चली जाओ, चली जाओ, नहीं खैर नहीं है का जान लियो। ये झूठा फुरा, झूठा फुरा कहि के कुल लड़ावत ही, लगावत ही कि यहू से न पटरी बैठे सब लड़ाई बाज जाए। झूठ नाहीं कहत ही नहीं कि हमरे सही सही कहत ही। बताओ तो बगिया में ना लगे हो 5000 रुपया केहू का देत रही हुए, हमरे नइकी देखिस है, ओका वीडियो बनाए ही, वीडियो हमें देखावत रही है। अब तू झुठुआ सकत ही कि नाहीं देहन नाहीं केहू का? हाँ, दिहन है, दिहन है, केहू मुसीबत में है तो क्या कह दे? ये बताओ, केहू मुसीबत में रहे तो केहू मदद कर दे तो कोनो गलत बात है? आ? केहू बिटिया बेटा बीमार है, मरत है पैसा बिना, तो केहू का जान चला जाए पैसा बिना, काहे ना केहू मदद कर दी? अब ई बता कि 5000 रुपया तू पायु कहाँ से, तू लायु कहाँ से? हे टेढ़ा, 5000 रुपया हम पाए रहन, हमरे भैया रखौने बन्हाई दे रहे, जानी नैहरे का पैसा हमरे रहा, तो फिर कोनो हक तहार नाहीं बाटे। हम चाहे केहू के उधार दी, केहू चाहे फ्री में दे दी, केहू चाहे दान दे दी, ओसे तुसे का मतलब है? नाहीं, नाहीं अम्मा, इतना इतना रुपया केउ नाहीं पावत है नैहरे मा, ये जरूर है, ये चोराई नराई नहीं है। काहे केउ नाहीं पावत है? तू अपने नैहरे से ठप्पा लगवा के नाहीं लायु रहा कि हम बड़े घर के बेटी होई, हमें कोटहली ना करब? तोहरे तो लाग है ठप्पा, बड़े घर की बेटी के। हे बड़की जीजी, हमरे नैहरे का बातचीत तो चलायो ना, हमरे न माई दादा का भाई भौजाई का ना कौनो जबान कहो, समझे, हम तहर खैरियत बाटे। अपने नैहरे का बातचीत चला त मिर्ची लाग गवा तोहरे बहुत तगड़ा से। ए बूढ़ा, उ बतिया तू काहे ना बता देतू? जौन बताएन है कि रतिया का बैठी रही, दुनो जनी, तीनों जनी, वही रसोइया घरा महिया। हे ललका जीजी, अब ये हमहू दुनो जनी का सानत ही, अब हमहू चुप ना रहब, हमहू चुप ना रहब, हमहू बोले के पड़ी। हे छटका हे, जितना हम सब संतोष करी थे, उतना तू मूड़े चढ़ी जाती, एक कटहल नाई करतू, बनाए बनाए के तुम्हें पलंगे पर चापा का दीत है, वही का बधाई हुए तू बूढ़ा का लेके आए हुए, चार बात देवावे। आ का करत रहन हमरे तीन जनी रसोइया घरा में, बूढ़ा एक खजाना धरे रही, वह खोदा जात रही, गाड़ी के धरे रही। बाकी भीतरा के घर में तो हम नाई रखे बाटी अपन गहनवा, तो हम अनिहरवा वाले घर में रखे बाटी। हे अम्मा, ये लोग कुछ भी कहिए, कुछ भी कहिए, तो इनके लोग के बात ना मानियो। इनके तीनों जनी भिड़ी रही, फरुहा ले खोदती रही, खोदती रही घरा। अब रहाई दियो, रहाई दियो छटका, अब ज्यादा बूढ़ा का ना चढ़ाओ। हम बताई थी, हमार बिटिया भुखानी रही, त हम खाब लावे गए रहन, सझई के सूती के नाई खाना खाइस, त राती का भुखानी रुआवती रही, त खाना पानी लावे गए ना। आ दखिनहा गोहरान की चलो दखिनहा परुआस दियो, अब बड़की जीजी का प्यास लाग रहा, त जीजी पानी लावे गए रही। अब बताओ, हमरा तीनों जनी तो खाना पानी चक्कर में गए ना, आ तू कौने चक्कर में वहाँ आए रहे, कौने चक्कर में आए रहे वहाँ नहीं का? अरे बहिनी, हमरे पतोहिया कहियो गड़बड़ कुछ नाई की। ई कहीं नइकी त नाई गड़बड़ घोटाला करे थी बे, रतिया भर चालती ही, यहर हर घूमती ही। अरे मोरी मैया, चुगली लगान बड़ा तगड़ा, बिकी फेल हो जाई। पूछा बूढ़ा, पूछा अपने निक्की पतोहिया से, के रतिया ताक झांक लगाए रहती का, या रती ही रतिया भर। हाँ, त बताओ दुलहिन, तू का करे जागी रही हो, तब इन्हें तीनों जनी का देखी है। अब का करी बहिनी, कवन बहाना?